तेरहे के का करे का यार? अरे भैया, बप्पा हमरे मरि गए। हाँ, बप्पा तोरे मरि गए? हाँ। अरे भैया, अबे 2 घंटा पहिले देखा है, बजरिया के तरफ जात रहे, कहीं एक्सीडेंट वेंट होइगा का यार, तो मरि गए हो तो भैया चलो बाँस बल्ली कटाई। बहुत नेक आदमी रहे चाचा यार, अतरा दुखित घटना तू हमसे बतायो ना यार। यार, सुना पहिले। हैं? बस नाई मरे हैं, ऊपर नाई गए हैं। हाँ। बप्पा हमरे आज कह देनी कि हम तोहरे लिए मरि गए। किशोरी भाई। हाँ? कुछ पैसा वैसा धरिया, हाँ? बा यार, पैसा कहाँ है हमरे पास यार? बा यार, बीड़ी पिए क अमल बहुत तेज लग रहा है, 1 रुपया घर से लेकर निकलता ही नाहीं हो तो। बीड़ी? हाँ। हे, हैं? कल्लू, हैं? बस चिनगी के बाप के कमीज टांगा है। हाँ यार, सही कहो। पैसा है, ये बीड़ी पीतो है। बीड़ी भी पियत होइहैं, 100-200 रुपया भी धरे होइहैं। तब आओ, चली तो बताई। तब चलो। आओ। हे, आओ। देखो वोके, कहूँ वोके बप्पा आवे ना चिनगिया का यार। जल्दी, जल्दी, अरे, देख। हाँ? अरे, मिला, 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 मिला। अरे, का करत है, का करत है बे? अरे बस, अरे दादा, मने दिन दहाड़न डाका मारा से तोरे को। अरे, अरे, नाहीं भैया। हमरे पूरा सामान लूट लेन दादा। के? अरे हम ना होई भैया, कलुआ है, पकड़ ला बारा बाबू। कलुआ होए? चला बेटा, तुहे तो तोहरे बाप के पास लेके चली थे। हाँ? डकैती करत हो। हे भैया, रहाई दे चिनगी बाबू। रहाई ना देब, चलो अपने बाप के पास, अब वनही बतइहैं का करे अरे यार, कुछ नहीं, हम लिहन है यार, काहे रहाई दे भैया। ए भैया, भाई लागी तो हाथ छोड़ दे यार। गजोधर काका, अरे बाहरे आओ, देखो अपने लड़का के करतूत। का होइ गए भैया चिनगी बाबू, काहे यही मेर पकड़े हो? का होइ गए? अरे आवे वाले टाइम के डकैत बनिहैं, डकैत। हैं? डकैत काहे बनिहैं हो? नहीं बताओ, दिन दहाड़न हमरे घर मा कूदे रहे, और हमरे बप्पा के कमीज में के देखो सब चुराए ले जात रहे। अरे का कहत है ये? अरे नाहीं बप्पा, हम ना होए, कलुआ हुए। कलुआ हुए? कलुआ हुए? अरे तू वही नरदा है, वही नरदा है पूत के साथे मरा जात हो, कहीं तक ना जाव करे साथे, वही बर्बाद करत है तुम्हें, लेकिन तू माने वाले कहाँ हो? नहीं बप्पा, हम ना अब देखो काका, ई मक्कर दिखाए के भुलवाओ ना, हम जाए थे कंप्लेन करे। हे भैया, हे, कंप्लेन उम्प्लेन ना करो बाबू, माफ कइ दो, कुछ चोरी वोरी तो करिस ना होई। अरे लेहे जात रहा, मौके में ना पहुँच गए तो लइ गए रहा पूरा माल। तब नाई चोराइस ही तब माफ कइ दो बाबू, अरे हमार मुँह देख के माफ कइ दो। ठीक है, अब तोहरे मुँह पर छोड़े दी थे पहली बार, रहा जो दोबारा अब की भय तो ये जइहैं जेल, एका जान लेहु। ठीक है बाबू, हाँ। ठीक है। हाँ, ठीक है, छोड़े जाई थे अब की। कहाँ गए रे ते, कहाँ गए? बाहरे आओ, बाहरे आओ, पहले तो बाहरे आओ। हियाँ आओ रे, हियाँ आओ। का बप्पा, पानी ले आई? पानी? मने पानी पियाई पियाई अब्बे मारत पुलिसवा, जात रहा थाने पे, यहाँ पानी लेके आवे जात हो। अब बप्पा ओकरे साथे न रहबे, कलुआ होए, हम गयन नाई रहा, हम पहुँचन रहा गोहरावे चिनगी का। तुमका हम कितना समझाई कि वह नरदहवा क पूत के छोड़ देव साथ, लेकिन तू छोड़त थोड़े हो, तू कहाँ छोड़बो? हम अब ओकरे साथे न जाब बप्पा, कब्बो न जाबे, जाने रहो, आज से उनके साथ छूट गया। हाँ, सुधर जा भैया। वही कलुआ के साथ पाई के तो एकदम बिल्कुल बिगड़ गया। जेकर अगवारा नाहीं देखे के, उनके पिछवारा देखे के पड़ जात है। अब मने चिनगी कहिया हम हाथ जोड़ी, यह लायक हन हम। अरे बप्पा, गलत होई गवा। चल, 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 भाग, भाग, घर मा जा, भाग। घर मा भाग, नहीं तो बहुत मारा जाबो। अइसन लड़िका का बताई, हे भगवान, केहू रोजी ना करेउ। यह बैठा है, ये इतना परेशान है। अरे कल्लो भैया। आय? अरे यार, उठो, बताओ, का बताई यार? का भाई यार, तू काहे तरह जब हमसे मिल्यो, तब कुछ कुछ, कुछ कुछ पता नहीं का मन मा बरबराते मिल्यो तू यार। अरे यार, अच्छा ये बताओ, बीड़ी रखे हो? बीड़ी तो भैया है यार, बीड़ी कौन टेंशन है? लाओ, दियो तो। जलाओ, जलाओ, जलाओ। जलाई था यार, बीड़ी पियो। यार, हम ई कही थे कि बप्पा यार हमार तनिको हम इज्जत काहे नहीं करते हैं यार? देखो भाई, जौन लौंडा बाप तोहार है, थोड़ा वैसे जनते हो, हरामी आदमी। यार का बताई यार, जब होता तब मारी बैठा था, चिनगिया कहे मार देहिन यार, उन्हें मारे के चाहिए हमरे। ये बताओ, हम कहते हैं आपन लौंडा गंदा खाई ले, दुनिया कहे, लेकिन हमार लौंडा होए, हम मानी कि गंदा खाई थे, तब हमसे बड़ा मूर्ख क्या है? अरे यार, हम कौन गलत काम करन रहा अरे यार? गलत यार, बीड़ी क अमल लग रहा आदमी, अगर एक ठो बीड़ी पी ले तो वही साथ चिनगी के बापे कहूँ मर जाते कि कोनो दिक्कत रहा। यार का बताई यार, कल्लू भैया, एक तू ही हो यार जौन। हाँ। अरे यार, हमरे रहते हुए टेंशनो ना लिहो, बीड़ी भाई तुमको पिलाएंगे। और सुनो, हम तो कहते हम ना होए तो देसी भी थोड़ा थोड़ा ले लिया करो। यार, व्यवस्था नहीं है पैसा का ना। पैसा की व्यवस्था? कल्लू यार, एक बात बताई। बोलो, बिल्कुल बोलो। ई सोचा है कि यार, ई जौन छोटा छोटा हम लोग पैसा इकट्ठा करित है, ई छोड़ दीन जाए। का है? छोटा छोटा? मने का संन्यास ले लेबो? नहीं। हाँ। कोनो बड़ा हाथ मारो यार, ई रोजे करत हो कुछ ना कुछ पकड़ गयो, तो घरे गिल्ला जात है यार, रोजे मारपीट होत है, तबे जानते हैं कि ये दुइ जने चोरी करत है। नहीं, बात तो सही कहो, यही हमहू यही लेटा सोचत रहेन। कुछ ऐसा काम करा जाए कि 6-6 महीना बीत जाए और कहूँ जो गबो करा 6 महीना में हमरे घरे कोनो बात, हाँ। तो बप्पा विश्वास न करिहैं तब यार। नहीं, नहीं, ये तो एकदम सही कहो। अरे, 6 महीना में गिल्ला जाए तो कहें साले गाँव वाले हरामी हैं। हाँ, तो समझायो मिले यार, रोजे रुको, पकड़ कोई जाओ। सिस्टम लगावे के पड़ी। हाँ? अरे यार, सुनो। हाँ? सबसे नेक आइडिया। का? वह लगाए हैं ढलई अपने गाँव पच्छो इंजन। हाँ। और चलो वहाँ खोल ली। चक्का खोल लो साले के यहाँ, नहीं कहीं 5-6 महीना कामे करे के जरूरत नहीं। 5-6 महीना? अरे मने मिल जाई 4-5 हजार। 4-5 हजार? अरे 10-10 हजार रुपया का आगे चक्का बिकात है इस समय के ऊपर। हाँ। हाँ, कबाड़ी वाला हमसे बताई कि लोहा के दाम बहुत हाई होइगा है। तब यार, ओकरे लिए खोले वाला कुछ चाही तो। बौरा है, जब औजार सब जेब में धर के घूमे थे, कोनो वैसा है? या देखो, पूरा जतना नंबर रेंच लागत है, सब धरिया हन। खाली चलो, बस दोपहरिया के टाइम है, कोई देखतो नहीं है। ये बताओ, हैं? खूंटी का नल गायब होइगा, कहूँ तू ही तो नहीं सरकाए दियो? अच्छा, देख के यार, जानत ना हो। अब भाई, पिए खाए वाले आदमी, राती में लाग अमल, राती का उनका नल खोला, हाँ। हगनू कबाड़ी का दिया, और तुरंत में पैसा देन गए या क्वार्टर मारन, तो भाई राती घर से नहीं निकरियो। अब ओकरे बाद में का किया, बीड़ी जौन पिया था वही पैसा खोया, देखो 200 नगद भी धरिया है। ओहो हो, तो ऐसा है? आए? ना हो तो चलो यार। चलो? हाँ? चलो साले, कहा जब तक लिए। अब ऐसा सुनो बताई, हाँ? लेकिन मार रातिन में दुकानी पे ले चला जाए, तो टाइम खाली खोल लियो। अब ठीक है, चलो और का। चलो। लगाओ यार, जांगर अरे लगाओ। यार, खोलता ही नहीं है साले, क्या है तो बझे। तेल वेल नहीं रख पाए राती यार, मुर्चा छूट जाए। बा, दोसर खोलो। साले की रिंच लगावे के पड़ी। तेरे 2 मिनट बाझा है खाली। यही दोनों खोल जाए तो यार, अगवे के लेके निकल चला जाए। तो देखा जाए यार, कोई आवत तो नहीं है। हैं? ध्यान दिया रहे, नहीं तो कोनो आई तो बाजू जाओ। रुका रहा। अरे यार, अरे तेरे। खोलता ही नहीं है। हाँ यार। चले भैया, गन्ना सेद दे, गन्ना तो बिल्कुल झुरान जात है, टेहंगियान जात है, तना तेज घाम होत है। अब के एक ट्राली गन्ना मिले बेचे के, कम से कम रुपया लावे के 1 लाख। हाँ? अरे, मशीनिया लगा कौन हुआ दादा? खुला? हाँ? खोल लो यार जल्दी। अरे नहीं कहा थोड़ा हो। अरे, ए, कौन हुआ रे मशीनिया लगा? हाँ? अरे। ए, का हुआ था? कौन खेल हुआ था रे? का भैया? हाँ? अरे भैया। हाँ? ढलई भाई, का हाल है? बढ़िया है, बढ़िया है। मशीनिया लगा का होत रहा हो? अरे, नहीं जान पायो? हाँ? कुछ हो रे? हाँ? बताओ, चार ठो लौंडे का खराब कर देन, हम तो सही करत रहन कि नहीं? हाँ, वही देखा देन भाई, कोई नट खोल दिन है यार, तीन चार ठो तोहार। हाँ, तीन चार नट मने यार, अबहिन अब्बे गन है पाइप लावे का, सबेरवन मशीन लगा है, नहीं तो कोई अइबे नहीं के। हाँ? और हम नहीं पता चार नट खोली गा। अरे पता ना यार, कुछ बात हुई, हमें लगा हाँ? देखा है। कुछ गड़बड़ी रहा। देखे तो चार नट के खोल ली ना हो। अब हमें बहुत देर होत है भैया। देर कहाँ हो, चार नट खोल गा हो? हाँ? कहाँ खोला है चार नट? अरे, ये देखो, ये खुला है। हाँ? तो ये के रेंच कहाँ? ए, रेंच कहाँ रखा रहो? ये का करत रहो? टाइट करते हैं, टाइट टाइट करते करा हैं। जात रहा ना। टाइट करते हो कि मशीनिया का पंखा वंखा तो खोला है रहा? ए, तो गजवाधर का लड़का हो रहा ना? हाँ, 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 हाँ। रुक, रुक, ए, रुक। ए। साहे, साहे बताई दो। ए, ए, भागत कहाँ हो? ए, कहे भैया? ए, अब्बे आइत है। साहे, साहे, मन पूछत है, बताई दो, कहता रिंच का करे ला रहा ना, अब्बे रिंच, ए, रिंच, ए, भैया। अब्बे मारब, अब्बे। अरे मारो ना बाबू। हाँ? आए ना पंखा खोले। अरे बा, पंखा खोले? अच्छा दादा, ये हाल देखो, अबहिन घरे गन दिन दहाड़न चोरी बाप, तोहरे आँखे पानी मर गा मने कि खेते में इंजन खड़ा है, पानी दुई बूंद चुआ है और पंखा खोले आ गया। हाँ, हम नहीं भैया, वो कलुआ हुआ आवा रहा, कही रहा कि टकवाई दो, हम नहीं खोलत रहे। ये तो हमें ना बताओ, तहार कांड कई ठो गाँव सुना है। चल, चल घरे चल, अपने बाप के लगे साथ, तुम्हें बस लातन मुँह कन दवाई था। चल, ए भैया। कहते मैं यहाँ। अरे चल रे बूढ़ी गंगा नहाए, तोरा के बुढ़वा बलैले बा। अरे हमार धन्ना। चल, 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 आज हम तुमका साफ साफ करके तैयार कर दी। ए, ए, गजवाधर। का भाई हो? अरे, से खाए हुए था। के लड़का तहार कूद जाए, चकरे घर में कूद जाए, इंजन खोल लावे। हाँ? मने का भाई, आया हो तनिया था, बिल्कुल एकदम तनतनान जात हो। तनिया था कि अब्बे गलासा लइका इन्हें बालिन देता ना। काहे हो, काहे बाल दी हो, काहे? पहले पूछो कौन कांड करिन है? का भरे? बप्पा, इंजन खोलत रहन, हम नाहीं खोलत रहन। कलुआ खोलता, कलुआ। इंजन खोलत रहे। अरे, यही चोरी से हम परेशान। अरे, ए, ए, बहुत होइ गया, मारियो ना, मारियो ना लड़िका क हमरे। मारियो, जाइके अब्बे एफआईआर करबे, अब्बे दोनों जने बाप को लज जाबो यार। हे बाबू, हे, हैं? एफआईआर ना करे, एफआईआर ना करे, पुलिस से हमें बहुत डर लागत। कलुआ है, कलुआ रहा, हम बप्पा नाहीं गए। उहे हम बताइत है, रुक जा, चोरी करत हो, ऊपर से सीना जोरी बाप पूत करत हो। चोरी करिस तो नाहीं ना, हाँ? करिस तो नाहीं ना चोरी। अरे नहीं दादा, पलक झपके खातिर इंजन खोल लावत अब्बे, बर्बाद होइ जाते ना पहुँचते तब। अच्छा बाबू, माफ कर दे, हम एका समझा दी थे, नाहीं जाई आज के बाद। ठीक है गजोधर काका, अपने लौंडे के समझाई लो, एके बहुत शिकायत आवे लाग है, और चोरी चकारी बंद कर दे कि तो भाई हम तो छोड़ दिहन, कोई दूसरा खाते हम पड़ जाए तो पकड़ कर यार दी, तुरंत खत्म हो जाए। ए बाबू, माफ कर दो, अभी जान लियो, हमार नाक कटवाई दी इसी पूरे गांव, का करी हम? चलो ठीक है, जाओ, हाँ, जाओ, हाँ, जाओ, जाओ, तहिया ले, ए बप्पा, बहुत तो चोरी करत लागे, बप्पा, मारा ना। हाँ? बहुत चोरी करत लागे। बोल, कलुआ हुए, कलुआ हुए, तो हमरे घर से भाग जा, तो चोरी करत है, निकल जा हमरे घर से। अरे हे बुढ़ऊ, औकात से बात करियो। का औकात रे? निकल जाबे, घर का धमकी के कर देत हो? खाए के देत हो, घर में वल्ला रहित है। हाँ भाई। तू हमें पैसा रुपया देत हो, लेकिन तू मारे हो तो तुहू का मार के तब जाबे। अरे दादा रे, दादा रे, अरे बाप रे दादा। समझो, अभी हमें तू नहीं जानत हो। तै हमें मारे, तै बूढ़ बाप का मारे, भाग जा हमरे घर से। हमरे घर से तो भाग जा, आज के बाद तै हमरे लिए मर गए और हम तोरे लिए मर गए। आए न लौट के तै। ठीक है, ठीक है। हो देखो दादा, हो देखो, बाप का अपने मार दिस। हे भगवान, हे ऊपर वाले, ऐसन लड़का केहू के रोजी ना करियो। अरे दादा हो दादा, अरे बाप। अरे किशोरे। हाँ भैया। काहे मुँह लटकाए बैठा हो यार? अरे यार, का करी, खर्चा बहुत आइगा हमरे पास यार, हमें तेरही करे। तेरही? तेरही क्या करे खा यार? अरे भैया, बप्पा हमरे मर गए। हाँ, बप्पा तोरे मर गए? हाँ। अरे भैया, अबे 2 घंटा पहले देखा है, बजरिया की तरफ जात रहे, कहीं एक्सीडेंट वेंट होइगा का यार, तो मर गए हो तो भैया, चलो बात बल्ले कटाई। बहुत नेक आदमी रहे चाचा यार, अतरा दुखित घटना तू हमसे बतायो ना यार। यार, सुनो पहले। हैं? बस नाई मरे हैं, ऊपर नाई गए हैं। हाँ। बप्पा हमरे आज कह देन ही कि हम तोहरे लिए मर गए। तो अब जब मर गए भाई, तो उनका काम धंधा कर दे, छुट्टी पाई यार। नहीं, नहीं, बात तो तोहरो भाई सही है। अरे आज नहीं तो 4-6 साल बाद करही कहे, तो वही चीज पहले न कह दो, काम धंधा तेरे रही निपटाए रहो कि मरे के बाद कुछ करही ना रहे। लेकिन कल्लू भाई, पैसा कहाँ से आई यार? कुछ है ही नहीं हमरे पास। घरो छोड़ दीन, बतावा, हम घरे अब रहबे ना करब। घरे न रहबो? तो देखो भैया, हम अपने घरे तो ना रह पाइब, काकि हमरे पास एक्कै कोठरी है, जौन बात बतावे साफ बताइत है। और रुपया पैसा के जुगाड़ करा जाई, ना होए तो चलो ऐसा करो भाई, देखो यम्मन तम्मा चोरी बेईमानी के सामान तो लगावा नहीं जात है, रुपयो पैसा नहीं लगा सका जात है चोरी बेईमानी के। तब ऐसा है, गाँवे गाँव चलो मांगा जाए। भीख? हाँ, भीख है मांगा जाई, जान लो, और का करा जाई? बतावा जाई कि बप्पा कहते रहे है, चाचा कहते रहे है, भैया दे दो, बहुत गरीब आदमी है, उनके करे कुछ है ही नहीं है। बात सही कहे हो यार, अब कुछ बचा नाई है, अब हम तो भीख मांगी सही नाई है, लेकिन हैं? चलो ठीक है, बात तोहरो सही है, चलो कही हाँ, जाए। चलो तो भाई मांग लिया जाए, चार छह गाँव में हो जाए, ओकरे बाद में तेरही धूमधाम से कह के और बुलाई लो अपने बप्पो का, कह दो तुहू खाई लो यही में। सही कहे हो। हाँ। तब वह जान पाई। हाँ, चलो, चलिए। चलो। तब, चलो। अब कर लो देखे भैया। यार, आय? कौनिया गाँव आए गए हो यार, आलू भाटा मिलत है हो। अरे यार, जवन मिले तवन धरो, का करा चाहिए, ये घर बड़ा लागत है। मालिक। ओ मालिक। मालिक। अरे भैया, कुछ गरीब के मदद करो बाबू, नमस्ते। भैया। अरे, बहुत दुखद घटना है बाबू, इनका जवाने बाप मर गए दादा, अतरा दर दवाई कराइन, अतरा रुपया फूंक देन, लेकिन बचाए नहीं पाइन मालिक, तेरही करे के कुछ मदद करो। मर्जी रहा तो करिन। कहाँ रहा थे भैया? हम लोग कहाँ हम लोग बगलिया तो हरमुनियापुर गांव में रहे थे। अब आपो लोग का आवे के बाबू कुछ मदद करो। कहिया है तेरही? तेरही तो परसों है। हाँ, परसों है, अच्छा, अच्छा, हाँ, ठीक। लाओ मालिक, लावत है, ज्यादा माल दिया है, ये लागत है। हाँ, है बड़ा घर। हाँ। हैं? अच्छा। जा ले भैया, आलू 5 टका। अरे, अरे, मालिक, हर घरे आलू यही मिलत है, यही भाटा वाटा, कुछ धान चाउर गेहूं दे देते हो। धान चाउर है ये ना, यही पैदावारी इधर ज्यादा है। अच्छा, ठीक है, तो तो परसों चला आइबे खा। नहीं, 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 मालिक, ना आयो। आइबे ना करियो, जानत ना हो, गरीब आदमी है, चार छह जन का जो कोनो मेर व्यवस्था कराए देते। अब कोई सभे बटुर जाई, तब कहाँ हो पाई, बेइज्जती हो जाई हमार लोग के। तब का यार, पूरे गांव भरे में मांगत। अच्छा, के तो रे? हाँ? यार, ये गांव बहुत लागत है, भोचड़ है। बताओ यार, फिर इन्हू आलू ये दे दे। जे है ते आलू के तो कोई भाटा, यह है देत है, चाउर, गोहूं, रुपया, पैसा तो कोनो नाम ही नहीं है यार। कुछ जुगाड़ करे के पड़ी यार कल्लू भैया। अब ऐसा है, सब गाँव घूम जाएगा, सुनो बताई। हाँ? अब यह काम करो, अब ईमानदारी लागत है, काम ना होइ पाई। बात सही कहा था। चलो अपने गाँव में कोटेदार खींच ली। हाँ यार। हाँ? सही कहा। दुनिया गल्ला में लूट लूट खात है, तब ना होई, अगर चार बोरा हमहीं लोग धइ लिया जाए तो कौन बहुत बुराई है? बढ़िया निपट जाए, पूरा गाँव खाई तब यार। चलो। चलो। 35 बोरा राशन बचा है। ऐसा है, गाँव में दुइ चार अंगूठा और लगाई ली, वो मामला होइ जाए खतम। फिर सुबेरे ट्राली मंगाई, लदाई के बेची, माल पावे मुद्रा तब बात। गवा, गवा कोटेदरवा गवा। चुप रहा, ऐसा है, 10 मिनट का टाइम है और किल्ली नहीं लगा, इन्हीं गए हैं, अंगूठा लगा तो गायब कर। चलो, चलो, जल्दी चलो। आओ, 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 आओ। आओ यार, जल्दी जल्दी आओ। अरे, अरे यार, कही थे कि मने दादा नशा पत्ती तो बहुत कइ डारे, शरीर कमजोर है, कही थे कि ना उठाओ अतरा। चल, चला, पीठी लादो, बताई। चलो। पीठी लादो। अरे हे, ई तो, अरे बाप, डकैत बन गया तो रे। चुप, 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 चुप। कोटेदार घर में। चुप, चुप, ए, बोरा लाओ बे, बोरा लाओ, बोरा लाओ, एक साले के बड़ी नौटंकी आवत है। बोरा लाओ बे, जल्दी बोरा लाओ। चुप, अरे, ई चीज कैसे? भर बे, भर, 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 भर। ए, चुप बे, चुप, चुप। अबे मुँहा मूंद पहिले बहुत ही। मुँह ला, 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 ला। अच्छा, चुप बे, चुप, चुप, चुप। चल। हाँ, हाँ। हाँ, टपवा, टपवा। मिला, मिला। हाँ, सब अंगूठा लाग गा है। थोड़े माल। ऊ का चिल्लाते हैं? अरे, ये माल ऊ का है? हैं? अरे, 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 चंगे, चंगे। अरे, हाँ, हाँ, काका, हाँ। हियाँ हो। अरे, ये महल, ये बोरा में भरा का करते हो भैया? अरे दादा, अपना ही थोड़ा हम भरा रहे, दुई मिला चोर आए रहे, और चोराए लेके गए अनाज, यहाँ से हम्मे बोरवा में बांध दिन पकड़न जैसे उन्हें। कौन चोर हो? अरे किशोरी रहे और कल्लू रहे। हैं? हाँ। अरे अनाज चोरा ले गए हम? और का? इतना हिम्मत उनके? हाँ। हैं? चलो देखी तो कौनी ओर गए हैं। चलो। आप पहले चलो गजोधर का पकड़ी। हैं? ऐसा थोड़ा है, सब अनाज चुरा ले गए हैं, अनाज। आओ देखी, ऐसा कैसे दोनों चुरा ले गए हैं? हाँ, हैं? मने इतना जबरई। ओ गजोधर, गजोधर, ओ गजोधर। का भैया कोटेदार, का बात है? ये बताओ, हाँ? मने गाँव में गुंडाई करावत हो, गुंडा बनत हो बड़का, चोरी करेबो तू, हैं? भैया हम का कह दिहन, हम कहाँ गुंडा पाल लिहन दादा हमार? गुंडा पाल लिहन? हाँ, तू कुछ ना जनबो, घर में पाले रहो डाकू और कह दो हम कुछ जनता ही ना भैया, है। बोरा बोरा लावत है, खात पियत है, वही से काम चल रहा है। तो काहे अरे बोली? का कहत हो भैया, का कहत हो? हमरे तो कुछ समझ में नहीं आवत, लड़का का बोरा बोरा? दिन दहाड़े चोरी करे लाग। हाँ? अब हमरे गोदाम में से एक बोरा अनाज लेके आवा हाँ, हाँ। और चिनगी देखिन तो इन्हें बोरा में भर के वही गोदाम में बहाए आए। हाँ? हैं? अब बताओ, ऐसा गुंडा पाले हो, निकाल दो उनका तो गटई काट देबे अब हम। अरे भैया, सबेरन से हम खुदई ओका ढूंढी थे, उ नाहीं मिलत है हम्मे। खुदई ढूंढत हो, बनाओ बहाना, बनाइन बहाना। हाँ, हाँ, बहाना है। मने सबेरवे ओका मार के खेदे हन कि ते भाग जा हमरे घर से। हैं। अब उ पता नहीं कहाँ चला गा है, तब्बे से हम ढूंढित है कि कहाँ चला गए, कहाँ चला गए। तो कहाँ का चला गए? कहूँ मने लंदन वंदन भाग गए? उ चौरा और गोहुआ सब उठाए के कहाँ गए वह अनजवा लेके? नहीं, नहीं, यहाँ तो नहीं आए हैं कोटेदार भैया, ओकरे लिए तो भाई क्षमा प्रार्थी है। देखो गजोधर, आए हो चाहे ना आए हो, तू हेर के लाओ, तोहार लड़का हो ना तो बहुत बुरा हो जाई। हाँ। ऐसा FIR कराए, घर भर जेल जाबो, अरे, अरे, ना, ना, कोटेदार भैया, अरे, ना। तो कहो कोटेदार कहूँ जल्दी ना चला गए होते तो हम मरे छुट्टी पाई तो ही में। अरे, 307 लगवा देबा यार, का समझत हो? सरकारी अल्ला चोराई है। कोटेदार भाई, रहे दो बाबू, रहे दो, 307 हुआ तो हेरो कहाँ गए, कहाँ गए हेरो हमार अनाज ले? तू जानत हो रे कहाँ रहत हुआ, तो वही नरदायक पुतवा के समान सथवे चलत है, हरदम वही के साथे रहत है। सुनो, सुनो, उन्हन के एक अड्डा है, होइ सकत है कि वहाँ होए भाई, लेकिन कौनो 100% पता ना है हमें कि होबे करिहे, लेकिन एक बार ये देख सकत हो जरूर। अब हम अड्डवा नहीं जानी था। आओ, आओ, हम अरे, तुहे कुछ नहीं पता है, बड़ा सत्यवादी हरिश्चंद्र हुए, लूटा माल खाए और बड़ा कुछ जानत नहीं। आओ देखी। व्यवस्था तो सब होइन गा है। काम सब निपट गया, कोई का हेरो जे भंडारा में खाना वाना बनावत हो, क्या का कहा जाए? माली बाबा बुला लो ना हो तो। हाँ? हाँ, उन्हें बुला लो। अरे, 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 के, अरे, बोल। ए, सुन, ते कोटेदार के यहाँ चोरी करे हस? हाँ? चोरी करे हस कि ना करिन ही, सबूत खड़ा है चिंगी, हैं? कहाँ चिंगी, कहाँ चोरी करा गा है? तो कहाँ चोरी करा गा है? मने कोटेदार के गोडाउन में की एक बोरा तोरे उठा लेके चल दिया है, और कहा तो कहाँ चोरी करे हैं? मछलियाँ पकड़ो तो वस ना बताए। ए, ए, अरे बाप, अरे बाप, अरे दादा। हम नहीं चोरी किया, हम चोरी नहीं करा, देखा था हम आज तक कोई कुछ सामान चोरावा? तो बताओ। तो हरिश्चंद्र का नाती हो ना, तू काहे चोरी करबो? चोरी? हैं? बताओ यार, अपने बापा के चूतिया है, तार बाप नहीं है। अरे चोरी नहीं करे ना बप्पा। सुनो गजोधर, सुनो, कोई बात नहीं, हम 112 फोन करी थे, लाद ले जाए हैं। अब हुआ इनका धुनाई हो जाए काम। हाँ बप्पा, हम नहीं, कलुआ चोरी करी थी एक बोरा। अब कलुआ हुआ? हाँ। कहाँ है बोरा निकाल। सुनो, सुनो, अब हम बताए थे कोटेदार। हाँ। जब अगर ये जबान खोले दें, तो हम बताए देते, छोड़ो। हाँ, बताओ। देखो, इनके बाप पूत के भवा झगड़ा, हैं? ये कहेन के जान लो, कहेन कि आज से तहार बाप मर गा। अब ये बेचारे कहेन हम तेरा ही करे खाए। चार छह गाँव मांगा गा, आलू, बैगन, भाटा पाइन, ओकरे बाद में इन्हीं दिमाग देन कि कोटेदार के गल्ले चोराई लियो। ए, हम कहाँ देता हो? कौन काम? तो कहे जा रे? हम कोई काम नहीं। तो गलती तो इनके बाप का सबसे बड़ा है। तो सबसे ज्यादा इन्हें साले का 100 नंबर वाला जेल करा दो। अरे हमार काहे गलती हो? देखो दादा, जिनते हमरे बाप गलती न है, जब वो चोरी कर रहा है लौंडा गाँव में घूम घूम, तब वो का जब ना सुधारिन तो नहीं गलती है ये। बहुत, बहुत बड़ा बेईमान ये। और ये बड़ा बेईमान, ये बाप ने ही चोरी करावा था। सुना, सुना, अरे भैया। रसनवा हमार लायक दे दियो, नहीं तो राशन तो हम दे देबे, बिल्कुल दे देबे, लइके तुरंत यही लागे लइके आओ। यही लागे लइके आओ, बताई। राशन लेके आओ। बताए दो कोटेदार, चोंगई लौंडा ज्यादा नौटंकी ना करे, लपोटा मारा भी नहीं। अरे तू लाओ तब बताई थे, लइके आओ, तू राशन लाओ। बताई रे तै, तै मने हमार बप्पा मारो ना, ए बप्पा मारो ना। अच्छा खड़ा है, तंदुरुस्ती एकदम तू। अरे बप्पा, ए, ए, रायगन, रायगन, ए बप्पा। बोल, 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 कान पकड़, कान पकड़। या, या, कान पकड़ी थे। सुधरबे कि नहीं सुधरबे, बोल। अब चोरी ना कर बप्पा। राशन धर, धर यहीं धर, बोरा यहीं धर। अरे। इधर ले जाओ राशन भैया, हमार कोई गलती नहीं। यह हमरे लड़का चोरी सिखावत है कोटी। देखो गजोधर भाई, देखो तोरे बाप के बड़ा एहसान रहा, कोटा मिले मा हम सबसे अग्गी हाथ उठाई ना, वही लाने तुहे छोड़े दीत है। ठीक है आज जान लो, खानदानी कोटा चलावा है भाई, वहन मानव एहसान हूँ। वही लाने छोड़ दी ना, अब्बे जेल करा दी तोरे लड़का का। ना, ना, बाबू, जान लो, लाई जाओ इन्हें। इन्हें सुधार देओ, और कुछ नहीं, सुधार देओ ना, ये जइहैं, ये आजीवन कारावास हुई, हम कराए। भैया, भैया, जाए थे, जाए थे, जाए थे, गलती जा कर लो। अब पहला गलती तोहार क्षमा है, हमरे गोदामे को टाक्यो ना दोबारा। चलो चिंगी, बोरा उठाओ। बोरा उठाओ। वही तो बाजम देखब तो चलो। उठा लो। हम काटब। चलो। चलो, इन्हें तो हम बताए, चलो। सुधर गए बप्पा। अब ना चोरी कर। पकड़े हन बप्पा। हाँ, कवन में सुधरबे, बोल। चोरी छोड़ दे बप्पा, लेकिन हमार बियाह करवाई दो तब भाई छोड़ब। हाँ? बियाह करवाई दे? मेहरारू चाही बप्पा। अरे ससुर, ना तू कुछ कमात हो, ना धमात हो, तुहार ऐसे बियाह करवाई दी? पहले जाओ बम्बई, हुआं से पैसा कमा के लाओ बियाहे भरे के। ओकरे बाद तोहार बियाह करवाई। चलो घरे बियाह उठाओ, चलो। ठीक है बप्पा, हम चले थे बम्बई, लेकिन हमार बियाह चलो, यही बहाने है नरदाहे के पूत के साथ तो छुट्टी। हाँ बप्पा, हम जाई थे बम्बई।